नमक न मिर्चा, का जनी का बनाए के धरिन भौजी। हम तो कहन नैहरे जाबे तो खाबे भरी भरी के, और फिर झुलुआ झुलबे, गुड़िया से निन्नो करबे, तो कहूँ लौट के अउबे। हियाँ हम एक ही दिन में परेशान होइ गए इनके खाना से। का जनी कहीं भी तो खाना हमरे बनवारी भैया का रोज बनाए के खवाउती हैं। अब बच्ची, डारेन त है नमक मिर्चा, अपने हिसाबन से तो हम सही नहीं बनाएन है बच्ची। अब का करी, तुमका नहीं नीक लागत, का पता तुम्हार जुबान खराब हुए, एक बार डॉक्टर से चेक करा लियो। अब भौजी, गोली ना मारो, सीधा बोली मारो। का जनी कहाँ चले गए सुबेरे से, कहन ना है कि आज बच्ची हवा, थोड़ा जल्दी चले आयो, राखी वाखी बंधाए के थोड़ा जौन है कि यहाँ दुनिया भर के काम परा है, मगर हुआँ पंचायती में जुटे हुइहैं। तुमहिन समझाओ बच्ची जुगुर छल्ला अपने भैया कइहाँ, न कौनो काम करत न धंधा, यही तना घूमा करत दिन भरी। हाँ तो का बाबा भौजी, अरे दुनिया भर के खेती पाती है, कौन जरूरत धंधा करे कौनी का? अपन घूमा करत, घूमे दिया, तुमका खाए पहिने कमी है का? खाए पहिने वाले कमी हुए तो बताओ। हाँ, तो एक काम करा करो ना, पाहुन से काहे लिए धंधा करौतू है, काहे उनका ड्यूटी भेजतू है, काम पर भेजतू है, नरेगा में यहाँ भेजतू है, फिर तो उनका बैठ के नहीं खाए देतू, आ हमका बतौतू है खाए पिए कमी, काहे पाहुन तुमका खाए पिए कमी करत का कौनो, तो उनका काम पर यहाँ भेजतू है। ए भौजी, जानी कि नहीं, हमारे रजुआ के बप्पा के बारे में तो तुम कुछ कहो ना, हाँ? जौन कहे के बनवारी भैया कहिया कहो, हम यहाँ 4 दिन की खातिर आएन, रोज रोज यहाँ बैठी ना रहबे, समझे कि नहीं? हम उनसे काम करे चाहे धंधा करे चाहे जइबी दी, तुमका यहाँ कौनो खाए पिए कमी नहीं, लेकिन हमका हुआँ कमी है, दे तो देतू नहीं तुम। हाँ तो फिर ठीक है, जौनी तना तुमका हुआँ कमी हवे पहिने ओढ़े, वही तना हमहू एक साड़ी ले ले तो सालन का यहाँ छुट्टी कर दिया तुम्हारे भैया, तुम्हारा भाई करा, फिर दूसर साल आओ तो कहूँ एक साड़ी फिर ले आते, रोज रोज हमहू का नहीं लेती। ये तुम्हार पंचन का ड्रामा इतनी देर से हम सुनी रहेन, सुनत सुनत तो हमार कान पाक गए। और हमार सूरज देवता कहत होइहैं भगवान कि का जनी कौनी ई कबड़नी कौनी बेड़नी आई पक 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 लगाए हैं। अतनी बहुत परेशानी है हमरे घर से, तो काहे हो तू हमरे घर है? तुमको को कहत कि हमरे घर है? अपने घर में बैठी रहा करो, हियाँ आवे के जरूरत नहीं ना।